लाओ आज पुरबहे से तिनी भर दाल गलाइ ली। भौजी, पाए लागी। खुश रहो, खुश रहो निरहू भैया। भौजी, हमरे सथवा खेलबू? काव? होलिया, अउ कहो तो लगाए दे हम। काव? रंगा और काव। नाही, नाही, ई रंग उंग हम्मे नाही पसंद है, ई तहार आदत हम्मे नाही नीक लागत। अरे निरहू भैया, चलो, तोहरे इंतजारी है वहाँ। ई सार पनौती आई गए। का भरे सुखवा, कैस इंतजाम है रे? निरहू भैया, सब व्यवस्था होइ गए, बस तोहरे देरी है खाली। यतना चोगा मनई है कि पहुँच का बना काम बिगाड़ देत है। चलो, अब देर ना करो। यह जियरा कहत है कि चढ़ बैठी लागी मारे तुम्हें। अरे भौजी, लगवाए लियो रंगा और काव। का बात है निरहू भैया, भौजी का बहुत फुसलावत हो आज। तो तोहार काहे पेट पिरात है? अपने काम से काम राखो, फालतू बात ना करा करो। तो सहियो से नीके बेजोड़ लागे देउरा, ओ होलिया में गाल छुके गोड़ लागे देउरा। अरे पाँछ से पकड़े तो चोर लागे देउरा, अरे होलिया में गाल छुके पाँव लागे देउरा। ई कवन नौटंकी हुए? होली का गाना सुना रहा था, काहे, नहीं नीक लगा का? और केहू का सुनाओ। अरे भौजी वाला गाना रहा तो तुही तो सुनाई, और केका सुनाई? ऐसन है ई कुल नौटंकी हमसे नहीं। अरे बिच कौनी भौजी लरकोर लागे देउरा, होलिया में गाल छुके पाँव लागे देउरा। अरे निरहू भैया, ज्यादा लगाए लिहो का? चलो यार। तुहें रहाइस नाई है, पाछे परा हो हमरे। अरे चलो यार, नहीं सब काम गड़बड़ होइ जाई। तै बहुत पाछे ना परा कर हमरे, कान खोल के सुन ले। अरे यार निरहू भैया, गुस्साओ ना, तीन चार ठो खड़े मुर्गा मंगाए हो, अबहीं वका काटे क है तुहें, फिर बनावे क है, फिर तीन चार गैलन तो दारू मंगाए हो, वका अबहीं पी के वरुआवे क है, फिर जोगीड़ा वाले वहर आए के वहर तांडव मचाए हैं, उन्हें सबका कुल सर सामान, हारमोनिया, ये सब चाही, अब तुही तो देबो उ कुल। काहे, हम ही हन का पूरे गाँव में? तो यही कवन जंग जीते लियत हो यार, चलो वहीं चलो। देख यार, तै बेफालतू के हमरे पीछे ना परा कर, नाई कौनो दिन तोका आहरी देबे। हम का करी थे, कहाँ जाई थे, ढेर हमरे खोजबीन में तै ना रहा कर। पगले हो का? हम तोहार खोजबीन करे आए हन? तू हौ चूतिया, तुहें होली खेले खरती बोलावे आए हन कि तोहार खोजबीन करे आए हन? अरे यार, पूरे गाँव के मनई मर गए हैं, हम ही खाली बचा हन होली खेले। और सबका बोलाए लियो, और सबके साथे खेल लियो। और यही कवन तू तीर मारे हो? अच्छा, अब चला जा सुखवा यहाँ से, हमार भुकभुकी ना चढ़ाओ, नाई तो पकड़ के बबरिन दियब। नाई चलबो? अरे सारे हरामखोर, मरा तो जात है। यह जियरा कहत है कि मार के तोहार खोपड़ी लाल कई दी। रहि गयो सरऊ जस भगवान बनाइन। अरे लगवैबो भौजी? पहिले आपन शकल देख लियो तो बाद में होली खेलो। होई गए बेइज्जती। सब मूड चौपट हो गया। तुहें सुखवा के सामने बोले के कवन जरूरत रहा? तू काहे हमरे पीछे पड़ा हो? वहर जाए के मर जाओ। मन का शांति होई गया ना तोहरे, कई दिहू ना बेइज्जती हमार। कुकुरिया की कसम खा के कहता हूँ कि आसो के होली में किसी भौजाई को रंग नहीं लगाऊंगा। मेरा मन बिचिक गया सभी भौजाइयों से। यही लायक हो तू। तै चुप मार के कल्ले से निकल ले, नाई तो भगवान के कसम असो के होली खून हो जाई। अगर हमारी भुकभुकी चढ़ी तो लोटा लोटा के मारेंगे, चाहे तुम्हारे प्राण निकल जाएं। ज्यादा वीर ना बनो, चलो अबहीं होली खेले क है। ठीक है, जाइत है भौजी, याद राखियो, अपने आगे चाहे चार गारी और दे लेती, कौनो बात नहीं रहा, लेकिन सुखवा के आगे चार गारी दिहो है। ई सार पूरे गांव भरे में बोई, एक हाथ कांकर नौ हाथ बिया, सार जोड़ गांठ का बताई। जा अपन काम कर। बहुत अइबही मेहरारू हिउ, आज हम जानेन। का कहे, फिर से कह। चल सारे चल। याद राखियो चश्महा भौजी, तू हमार बेइज्जती किहू है, हम तुहें छोड़ब नाई। मार चप्पल दहिजरा के पूत, तोहार मुंह लाल कइ देब, नहीं चले जा यहाँ से। इतनी आत्मा रूठ गई है तुमसे कि तुम्हें रंग लगाने से अच्छा मैं किसी कुकुरिया को रंग लगा दूं और उसी को हैप्पी होली भौजी बोल दूं। जात हो कि निकाली चप्पल? बहुत देर लगायो निरहू भैया, तिनी भर एक टंकी पानी ले आवतेव। काहे, तुम मेहमानी में आए हो का कि भगवान तुम्हें हाथ गोड़ नाई दिहे हैं? काहे निरहू भैया, काहे इतना गुस्सात हो? भगवान कसम हमार भुकभुकी न चढ़ाओ, ना यही होली में तुम्हें स्वाहा कइ देब सरऊ। का बात है निरहू भैया के तो मूड बहुत गरम है। काहे गरम है, हम बताई? दम हुआ तो बताइ के देखाओ। यह दरुइया छिड़क के लगाइ देब माचिस, स्वाहा होइ जाबो। अगर कहूँ बात लीक भय तो जान लिहो, ठीक न खाई। अरे यार निरहू, तुहे कौनो बबर दिहिस का? केकर माई दूध पियाए ही कि निरहू का हाथ लगाइ दिए? कुछ ना कुछ बात तो है। अरे सुखे यार, बताए दियो। बताए तो देतन छेदी काका, लेकिन ये निरहू मरिहें। मारब नाई, यह दरुइया छिड़क के लगाइ देब माचिस, स्वाहा होइ जाबो। तू नाई बताए पैबो सुखे? औकात हुए तो बताए के देखें। तू यार निरहू भैया, औकात का बात ना करो, नाई हम बताए देब। हाँ तो बताओ। यतना डेरात हो तू निरहू का? काहे तू पानी चढ़ावत हो? अरे तो बताए दियो यार, काहे माठा मठे हो? ई निरहू भैया का आदत हम्मे नीक नाई लागत है। तू काव चाहत हो कि तू हमार बेइज्जती करो, हम ठाड़ होई के सुनी? वैसे जवन दशा भौजी तोहार किहिन है। अरे बाप रे बाप, गटैया काहे दबावत हो? बहुत कसाई मनई हो यार, इतना तेज दबावा जात है। अबहीं कम दबायन है, अगर तू बात बतायो ना तो धई के दबाई देब, ललाए के मर जाबो। अरे यार, पूरी बात तो नहीं बताया हूँ। मैं भी तो पूरा गला नहीं दबाया हूँ। निरहू भैया, तोहरे अंदर दया पीर नाई है, इतना तेज दबाई दिहे रहो, कहूँ निपट जाइत तो। अब बतिये बात में टाइम पास करबो कि एका मंगाई लेहो तीन चार शीशी, एका ओरवइबो? और एक चीज जाने रहो, अब की पी पाई के यहर वहर गाँव महिया केहू का मारेव गरियाएव ना, नाली नरधा अपना गिरेव, आपन मूड़ फोरेव, आपन हाथ गोड़ तूरेव, लेकिन केहू का रे से बे ना कहा जायो। ऐसे अगला साल रंग ओराई गए रहा तो छेदी काका नरदाहे का चढ़ बैठी नाली महिया, 3000 के दारू पीन, 30,000 पुलिस थाना में देक परा। और मारा गए अंते। अरे तो हमार कवन गलती भैया, यही सुखवा का कुल लागे। सार इंग्लिशियो पियाए दीस, हिंदियो पियाए दीस, अंग्रेजियो पियाए दीस, देसियो पियाए दीस, विदेशियो पियाए दीस, कुल होइ गए मिक्स। अरे तो पाँच छह मिला पुलिस वाले मिक्स होई के तुम्हें मरबो किहिन ना। भैया लोग, आपो सब जाने रहो, दारू शराब बहुत हिसाब से पिए के चाही और होली महिया हुड़दंग नाई करे के चाही। होली है भाई, होली है, बुरा न मानो, होली है। वाह रे कल्लू। आप सभी का भैया लोग होली के हार्दिक शुभकामनाएं।